ऐसे हमरहू बियाहवा होई, ऐसे कलाई टूटी, ऐसे ऐसे कलाई में चूड़ी टूटी, ऐसे हमहू गाना गाइबई। हाँ, साजन टूट गई कलाई, साजन जागा मैं अकेले रह जाई, ऐसे हमहू भाई बहिन ऐसे गाना गाइबे एकदम। हाँ, लेकिन भाई बहिन सोचित है कि बियाहवा करी सरकारी नौकरी वाले लड़िका से करी कि प्राइवेट करी कि बिजनेसमैन से करी, काव करी, कुछ समझ में नाई आवत है। तब भाई बहिन फिर सोचित है कि सरकारी नौकरी से जो करब बियाहवा लड़िका से, त कहूँ ऐसा ना होए कि हम्मे गरियावे मारे, अपने नौकरी पे घमंड करे। हाँ, कुछ समझ में नाई आवत है। हाँ, ना होए तो हम प्राइवेट नौकरी वाले लड़िका से करी। हैं, कम से कम झगड़ा होई तो कहबे तो कि ये दहिजरा पूत नहीं तो तू प्राइवेट नौकरी करत हो। और अगर सरकारी नौकरी वाले से कहि देबे तो बहुत दिक्कत होइ जाई बाद मा। हाँ, हम्मे गरियाई मारी, कही कि तू पढ़ले नहीं हो ज्यादा। होइ गए है हम भाई बहिन 10 में फेल होइ गए, और हम्मे जिंदगी भर उ ताना मारी। तही नाते सोचित है प्राइवेटवे वाले से करी। हाँ, फिर भाई बहिन सोचित है, दिमाग लगाइत है कि प्राइवेट से करब, हैं, तो ऐसा ना हो कि ज्यादा पैसा कमाई, हैं, तो ज्यादा पैसा घमंड दिखावे, हैं, ना होए तो बिजनेसमैन से करी, जौन दुकान उकान खोले होए, वही से कइ ली बियाह और सेट होइ जाई जिंदगी भर, हैं। और दुकान रही, बिजनेस रही, तो हमहू जाए के कमाबई, और कमाइबे तो नैहरो भेज देबे थोड़े, हाँ, हमरे नैहरो वालन के मदद होइ जाई। तब भाई बहिन हमार मना कहत है कि ना होए बिजनेसमैन से करी सदिया। हाँ, फिर भाई बहिन सोचित है कि बिजनेसमैन से करब बियाह, त इहे होई कि ओ दुकानदारिन हो या है फलान ढिकान है, हमार सन को साने शौकत ना रह जाई। हैं, सोचित है लाओ सरकारी नौकरी वाले से कइ ली बियाहवा, हैं, कम से कम अपन रिटायर होइ जइहें तो पेंशन पइबे, हैं, घरे बैठ के दोनों परानी ऐश से। हाँ, लेकिन फिर बाद में बहुत टेंशन होइ जात है भाई बहिन कि अब्बे सरकारी वाले से करी बियाहवा, हाँ, तो फिर घर वाले सतावे ना, ऐसा हुआ ना वैसा हुआ, हाँ, बहुत दुर्दशा है। समझ में नहीं आवत है कि बियाह कैसे करी। हाँ, कि समझ में नहीं आवत है। आप लोग तनी कमेंट करके बताओ कि कैसे का सरकारी नौकरी वाले से करी कि प्राइवेट कि बिजनेसमैन। हैं, हमरे समझ से तीनों सही होत हिन, लेकिन आप लोग बताओ कि कैसे करी बियाहवा हम। हाँ, फिर भाई बहिन सोचित है, हैं, कि बियाहवा होइ जाए चाहे जैसे होइ जाए, हैं, लेकिन भाई बहिन बियाहवा होए तो लड़कवा कैसे रहे? हाँ, गोरहर करिया सावर कैसन रहे? हाँ, बियाहे में बड़ा झंझट है, नहीं तै तो जैसे फतह सरकारी नौकरी से फतह उ करे, जैसे मिलिट्री मैन कितना करे ट्रेनिंग तब जाए कहूँ नौकरी मिलत है, वैसे सब नहीं तो शादी में बड़ा तिगड़म करो तब शादी होत है। समझ में नहीं आवत कि कैसे शादी बियाह करे, हैं, कैसे शादी होइ जाए। हाँ, अब भाई बहिन पेटे में का लड़िका होए ना जाए जब तक और लड़की डोलवा पर से निकल ना जाए अपने घरे, तब से ई नाई होत कि शादी होइ गई कि नाई होइ गई। हाँ, बड़ा टेंशन की बात है। अरे ये भतार काटो नहीं तो, तुम्हें अपने शादी के पड़ा है, तनी यहरियन देखा तू। ए, का होइ गई अम्मा? हम यहाँ अपने शादी का वो देखी त सपना, आ तू एक रंग में भंग डाल दिहू। अच्छा, तू दुधवा धई के आए रहू गैसवा पे, आ दुधवा तिनको भर बचा बाटे, कुल दुधवा जरी गई, आ वही यहाँ आई के तू बियाहे के सपना देखत हू भतार काटो, हाँ? बताओ ले, 2 लीटर ले दूध रहा, आ तू ओका जराई सतुआ के डारू एकदम, हैं? आ तोरे ऊपर हम कही तो है, तंचिक विश्वास हम्मे नाई है। काहे तोका दिहन दूध गरमावे क हम? शादी के सपना भतार काटो देखत ही, ऐसे देखी तो तार शादी होइ जात है। अभी तार कहाँ शादी हुआ तो तू इतना सपना देखत ही? ऐसन है अम्मा, मूड ना खराब करो हमार। हाँ, अब बताओ ले कि शादी के उमर होइ गई, शादी नाई करबू तू, तो सपनवे में शादी कइ लेबै, सपनवे में सोच लेबै, हाँ? और शादी के सपना हरदम देखा करी थई, शादी कइ दियो, हमार छुट्टी मिल जाए, हाँ? और रोज के तिगड़म ऐसे तहार लग रही, शादी बियाह नहीं करबू तो हम भागी जाबै। और का, बियाह भी ना जरूरी है, उमर समय होइ गए तो बियाह होइ जाए के चाही। भतार काटा हुआ, अब ये 25 साल का भई नहीं, आ इनका बियाह होए बहुत जरूरी है, बियाह नहीं होए तो रह ना पइहैं। ऐसन है, 25 साल का नहीं, लेकिन 21 साल का भइन कि नहीं भइन, हैं? 21 साल में शादी होइ जाए के चाही कि नहीं होइ जाए के चाही, हैं? अब हम्मे अम्मा लागत है कि जब तहार बियाह भय होई तो तू 16-17 साल का रही होबू, हैं? 25 साल में तो हमरे लोग तो पैदा वैदा होइ गए होबै, हैं? बताओ, तू आपन बियाह इतना जल्दी कइ लिए रहू और हमार बियाह करावे में तू 36 का आंकड़ा है, हैं? बियाह के पापड़ खेल देत हो बियाह खेले में, हैं? 25 साल, बताओ, हम 21 साल के, अभी 4 साल हम्मे अगोरे पड़ी, हम 4 साल सपन में देखी बियाह के, ई कौने बात हुआ थई, हैं? जाबै कोर्ट मैरिज कइ लेबै या भाग के बियाह कइ लेबै, और नहीं तो हमार बियाह हुआ जल्दी करवाओ। पैसा रखे है भतार काटो कि तार बियाह कइ दे यही 21 साल में, पढ़े न लिखे 10 में फेल होइ गयू, अब बियाहे का सपना देखत ही, हैं? बताओ ले, पढ़े लिखे तनको टेंशन नहीं है, 10 फेल होइ गई, रिजल्ट निकल गए, कौन तोसे लड़िका बियाह करी दिए, हैं? कौन तोसे लड़िका बियाह करी? ते हमरे कोखी जन्मे न, बहुत उ दिन का कोसी थे कि ते हमरे कोखी जन्मे रहे। हाँ, हमार तोरे खान एको लड़िके नकारा निकली नहीं। ऐसन है अम्मा कि का होइ गए 10 में फेल होइ गए, हैं? उम्मा एक शर्त रहा है, तब्बे फेल होइ गए। एक ठो लड़का से हम करी था बहुत प्यार, अम्मा तुमसे छुपावे का हुआ थे, छुपाई दे। तो तू पता लगे कि तू बियाहवे ना करो, कम से कम तुम्हें बताई दी, हमार बियाहवा तो होइ जाए। एक ठो लड़का हुए, वसे हम प्यार करी थई, और उ 9 में रहा और हम 10 में रहन। अब बियाहवा हमार कैसे हुअत? हम वसे बड़ी होइ जात रहन है 1 साल कई। अब हम 11 में होइ जाइत तब उ 10 में आवत, तो यही के नाते 1 साल फेल होइ गन। अब उहो 10 में रही, हमहू 10 में रहब अम्मा। तो तंचिक तुहें टेंशन करे के नाई है बियाहे कई। हाँ, हम लड़का वड़का देख लियन, पसंद कर लियन अम्मा, तुहें खाली हाँ भरे के रही। हाँ, अब बियाह होइ जाई। ऐसन है भतार काटो, तोहरे मुँहे हम नाई लग पाइब। तू यही देखो बियाहे के सपना, और हम जाई थई। हाँ, अब आज चाय बिना तरसाई देबा, दूध जराई दिए हो ना, आज चाय तरसाई देबा, चाय पिए के नाई पइबू। अम्मा, हमें तंचिक सोचे के नाई है। अब्बा मोहल्ला में केहू के जाब, घूम टहर के चाय पी लेबै, तू आपन टेंशन रखो, हमार तो एकदम ना रखो टेंशन। अब देखो भाई बहिन, एकरे दीदम तनको डर है, ऐसा बिटिया बेटवे जेकरे पैदा होइ जाए, तेकर जिंदगी झंड होइ जाए। और एकरे मुँहे जो हम थोड़ी देर और लाग जाब, तो हम पागल होइ जाब। तही नाते भाई बहिन हम चली थई अब। जाओ भतार काटो, वही लड़िका पसंद करो, चाहे जौन करो, जौन दिन तारा बाबू जनिहैं, वही दिन तुम्हें उच्छिन कइ देइहैं। हाँ। अरे जाओ, जाओ, तू अपना डराओ, हम्मा के ना डराओ अम्मा। हाँ, कब्बो ऐसन गलती नाई करब हम। हाँ, अरे का लव मैरिज बियाह नाई हुआ का? हाँ, कौनो हम भाग थोड़ी ना जाई थई। हाँ, लड़का तुम्हें बताई दिए ही, अब अगर तू ना करो बियाह तो भाग जाई, वो अलग बात है। कब तक जवानी छिपाओगी रानी, कंवारों को कब तक सताओगी रानी, कभी तो किसी की दुल्हनिया बनोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी। चुप दहिजरा पूत नहीं तै गाना गावत हिन। हाँ, केतना लाइन अइबो तो पटब नाई बाई। हाँ, और कहाँ हम सोचत है बियाह के सपना देखत ही मन में, और कहाँ तू दहिजरा पूत हमें पटावे आई गो। हाँ, करिए रे झिनकुआ, एक बात, आते बैठ, आओ, आओ बैठ हमरे लगे, हम तोसे एक ठो बात बतियावा चाहित, आओ बैठ। अरे बताओ, तोहरे लिए हमार जान हाजिर है। हाँ, तू राय पूछत हो, हाँ, तोहरे लिए हमार जनवा हाजिर है डार्लिंग। अब्बे चप्पलवा उतार के दुई ठो जड़ दिया भाई, त सही हो जाबो, डार्लिंग तोरे करियजा में घुस जाई। दहिजरा पूत नहीं त आई न बैठाई का लिहन, अपने आप का वो स्मारका समझे लागिन। हैं, मारे चप्पल उठाई के दुई ठो मुँह पीछे हो जाए, नहीं तो सुन। अच्छा करे झिनकवा, तो ई बताओ कि हम बियाह कैसे करी, सरकारी नौकरी लड़िका से कि प्राइवेट से कि बिजनेसमैन से? हैं, सोचित है। ऐसन है रानी, तू केहू से ना करे, तू हमही से कइलो बियाह, हैं, हमही से कइलो। आ तीनों सारे, एक ठो ना बिजनेसमैन से करो, और ना प्राइवेट से करो, ना सरकारी से। तू हमसे कइलो, हम हई बेरोजगार, और हम हई बेरोजगार, और हम बियाह हमसे कइलो, जन्नत होइ जाई, सुखी रहबू एकदम, तार सुखी संसार बस जाई। तुहू का याद करबू कि कौनो बेरोजगार से बियाह किहे ही। ये तीनों सारे बेकार हो, सरकारी, गवर्नमेंट और प्राइवेट और बिजनेसमैन, तीनों हमरे आगे बेकार हैं, हम हई बेरोजगार। हाँ, अगर तू बेरोजगार से बियाह कइ लेबू तो तहर किस्मत बस जाई। ऐसन बताओ, बेरोजगार में ऐसन कौन फायदा है? हाँ? रोज बिजनेसमैन में तो दुकान उकान रही, बहुत बढ़िया पैसा वैसा रही, प्राइवेट में पैसा ज्यादा है, सरकारी में पेंशन आई, रिटायर हो के बाद। तोरे में ऐसन कौन खूबी बाटे बेरोजगारी में? ए, देखो रानी, बेरोजगार में एक चीज तो तू एकदम फ्री पैबू, फ्री पे फ्री। बेरोजगार हम्मे तो तू एकदम सेवा, एकदम तहार सेवा करब, जन्नत तोहार जिंदगी बनाई देब, झाड़ू पोछा बर्तन कुल कई के तुम्हें खियाइब। और दूसरी बात, तोहरे नैहरवे में तुम्हें जिंदगी भर रखब, तुम्हें ससुरारी नाई जाए के पड़ी, तुम्हें सास ननद का ताना नाई सहे के पड़ी। और उल्टा हमहू आए के तोहरे लगे रहब ससुररिये में, और तहार सेवा पानी करब, तोहरे माई बाप के करब सेवा। हाँ, तो उनके लोग खुश तो तुहू खुश तो हमहू खुश, तो बेरोजगारी केतना फायदा है। हमरे कुछ समझ में नाई आवत है, हैं? ई बेरोजगारी के टिप्स नाई हमें समझ में आवत है, हैं? कि जिंदगी भर हम यहीं रखबे, भौजाई हमार ताना मारी, हैं? ते बहुत, एकरे मतलब बेरोजगारी में ठीक नाई है। हाँ, वैकेंसी सही नाई आहे, हैं? एम्मा यक्को खूबी नाई है। बताओ, हम जिंदगी भर नैहरे रहबे और झाड़ू पोछा अरे ना किहो, सरकारी नौकरी रही तो झाड़ू पोछा लगावे वाली रख दे एक ठो, हैं? हमें तो भैया बेरोजगारी समझ में नाई आए। शीशे का दिल था मेरा, पत्थर था दीवाना, दिल टूट गया, दिल टूट गया। जा ये रानी, हमें बताओ, बेरोजगारन का कौनो ठिकाना नहीं है, हाँ? बेरोजगारन का कौनो नाम नहीं है। इतना इतना खूबी बताएन बेरोजगारी में, ओकरे बाद तुम्हें बताओ, लड़किन का और काव चाही? लड़की घूम घुमाए नैहरवे तो रहा चाहत ही। अगर मर्दे बम्बई हैं तो वह नैहरे चली जइहैं, जब मर्द आई तो वनहू अइहैं। तो घूम घूम जब नैहरवे रहे चाहत हिन तो बेरोजगारी में ई बढ़िया टिप्स है, हाँ? अब बताओ ले, इतना अच्छा अच्छा दिहन, झाड़ू पोछा बर्तन करके कमाए कुल नहीं, बताओ, कमाए के ससुर खियाई दिहैं, पैसा दे दिहैं, और हम इन्हें झाड़ू पोछा बर्तन फ्री में। बताओ ले, बेरोजगारी कौनो महत्व, हमार दिल टूट गए, दिल टूट गए हमार। हाँ। देखो भाई बहिन, बेरोजगारन का इहै हाल है। इतना दिहन, इतना बताओ, इतना किस्त फ्री में दिहन, बताओ ले, झाड़ू पोछा बर्तन नैहरे जिंदगी भर रखब, काव काव किहन, कुल फेल होइ गए सन नहीं तई, हाँ? यही के नाते आप लोग तनी पे विचार करिहैं, हाँ, कि लड़की बेरोजगार के रिजेक्ट कर दिया थी नहीं, तो तनी आपन, हम तो रिजेक्ट भएन, आप लोग ना रिजेक्ट भओ। और तनी अगर हमार वीडियो अच्छा लगा हो भाई बहिन, तो हमरे वीडियो के लाइक कमेंट जरूर करिहैं और सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिहैं। त भाई बहिन, अभी हमें समझ में नाई आई, तो तनी आप लोग कमेंट कई का बताइए कि हम कैसन बियाह करी। अब भाई बहिन, हमार वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर करिए, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए।